जाइत है घर से, गाँव छोड़ के भाग जाबे। हाँ, हमार वीडियो कोई नाहीं देखत है। अबे कोही के बहिन बिटिया भागी जात हुए तो पूरे गाँव के मनई जुट जइहें देखे, और हमार वीडियो कोई नाहीं देखत है। जाइत है गाँव छोड़ के भाग जाबे, कहूँ नदी नाला में यहाँ बूड़ के मर जाबे। का करी, कहाँ से अपन पेट पाली? दो ठो बच्चे हैं, कैसे पेट पाली? कोई तो हमार वीडियो देखा नहीं चाहत है, सब स्किप कर देते हैं हमार वीडियो। बताओ, उतना मेहनत से हम वीडियो बनाइत हन, एक एक बात सोच समझ के इतना बढ़िया बढ़िया कहानी बनाइत हन, कोई हमार वीडियो नहीं देखा चाहत है। हमार यूट्यूब भैया बहिनी कोई हमार साथ नहीं देत है। अब जाइत हन अपन जान दे देब। देखो हमें के के मोहात है, जे कमेंट करी हमें। सब भैया बहिनी लोग कहते हैं बड़की जिज्जी हुए, बड़की जिज्जी हुए। बड़की जिज्जी तो होई, लेकिन बड़की जिज्जी के लिए थोड़ा बहुत तो करो, लाइक सब्सक्राइब तो करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो। हमारे वीडियो पे बिल्कुल व्यूज ना आवत है, वीडियो हमारे बिल्कुल बंद हो गए, व्यूज ना आवत है, कैसे नहीं चलत है, कोई देखे ही नहीं चाहत है। अब कोई लड़की बनावत नाच गाना के, छोट छोट कपड़ा पहिर के अंग प्रदर्शन करके, तो सब लोग देखते हो बार बार, वही घुमाई घुमाई देखते हो। हम सही से बनाइत है, हमार कोई नहीं देखा चाहत है। सब लोग कहत है हमार बड़की जिज्जी बहुत नीक, बहुत नीक ही। बताओ हम का करी, अपने भैया बहिनी के लिए टाइम निकाल के वीडियो बनाइत है, तब भी नहीं कोई देखत है, कोई नहीं हमें प्यार आशीर्वाद देत है। अरे भैया बहिनी, थोड़े बहुत प्यार आशीर्वाद हमहू दियो, हमहू अपन जी खाए ली यूट्यूब से नहीं। बताओ, जब आप लोग ऐसे ही करबो ना, हमार वीडियो आगे बढ़े देबो, तो हम का करी? हम कुछ काम तो नहीं कर सके हन, इतना मोटी हन, खेती पाती तो नहीं मजूरी मेहनत कर पाइत हन, का करी? यही से नहीं हम यूट्यूब पे हैं वीडियो बनावे लागे हन, यूट्यूब पर डालित हन, फेसबुक पर डालित हन, आप लोग कुछ देखते ही नहीं हो। अरे कुछ देखो भैया बहिनी, कुछ समझो, कुछ अपने मोटका जिज्जी के लिए कुछ देखा करो। जाइत हन, भाग जाबे हम दौड़ के। देखित है हमें कितना भैया बहिनी मोहात है, कितना कमेंट करिहैं, देखे के हमें। हमें अगर मोहात हुइहैं तो कमेंट जरूर करिहैं कि बच जाओ ना मरो। और ना कोई कमेंट करिहैं, चल जाइत है नदी में बूड़ के मर जाबे। देखो बाद पासे में है नदी है, वही में बूड़ जाबे मर जाबे। ई शायद बरसात के सीजन है ना, पानी भरे है, मर जाबे, आप लोग का छुट्टी मिल जाई। अरे, ई मोटकी कहाँ भागी जात है? अरे मोटकी रे हे, हे मोटकी, कहाँ भागी जात है रे हे मोटकी? हमें न रोके आओ झिनकू बप्पा, कोही न रोको, हम जाइत है नदी में बूड़ के मर जाबे। अरे ई भैया, मोटकी आज बौराई गई का? ई का बात है, आज जात ही नदिया कोरिया? ई हमसे कुछ झगड़ो नहीं भय, का बात है? अरे हे मोटकी, कुछ हमें बताए जा रे मोटकी, काहे भागी जात हिस? हमें का करबो झिनकू बप्पा, हम जाइत है नदिया में यहाँ बूड़ के मर जाबे, अब हम ना जीबे, बहुत जिंदगी से अपने तंग हो गयन। नदिया में बूड़ के मर जाबो? अरे मने बतिया बताओ, का बात है? केहसे झगड़ा बवाल कई के आही नदिया में बूड़ के मरे जात ही? अरे ई मनुष्य के तन बड़े मुश्किल से मिलत है, काहे नदिया में बूड़ के मरे जात ही? काहे कच्चे प्राण दिए जात ही? आय, का बात है? कुछ बताओ ई, तब तो जान पइबे, तब तो बात के हल होई। हम का बताई झिनकू बप्पा, बहुत चक्कर बताएन, का बताई। देखो हमरे वीडियो पे यहाँ कोई व्यूज ना आवत है, काहे से हमारे बच्चे जीहैं खइहैं? कोई भैया बहिनी हमारे वीडियो ना देखत है, सब भगाई देते हैं हमारे वीडियो। बताओ, कुछ व्यूज ना आवत है, हम कैसे अपने बच्चन का पेट पाली? हम मजूरी तो नहीं करे लायक हन, इतना मोटी हन, हमरे हाफा लागत है, कैसे कोई खेते मजूरी मेहनत करी? तो इसलिए अब हम वीडियो नहीं बनेबे, अपन जान दे देबे, मर जाबे। देखित है भैया बहिनी हमें बचावे आवत है कि नहीं बचावे आवत है। अरे दोस्त, आप लोग सही मोटकी वीडियो नहीं देखत हो कोई? बतावे, मोटकी मरे जात ही बूड़ भराए के, आप लोग का हत्यारी लाग जाई, आप लोग जेल चले जाबो। बतावा हाल। अरे मोटकी के वीडियो काहे नहीं देखत हो भैया? बेचारी के एको व्यूज ना आवत है, परेशान ही। देखो कैसे रोवत ही, नदी किनारे खड़ी ही, एकरे चार ठो बच्चे हैं। अब ई मर जाई तो एकरे बच्चन का के जियाई पाली भैया बाबू? हम इतना मेहनत से वीडियो बनाइत हन, टाइम निकाल के, हमरे चार ठो बच्चे हैं, बच्चन का कौन मर के बहकाए के टाइम निकाल के वीडियो बनाइत हन अपने यूट्यूब फैमिली के लिए। कोई भी नहीं सपोर्ट करत हैं, थोड़ा थोड़ा सपोर्ट करें तो हमहू के दुख दलिद्दर दूर हो जाए। हम ऐसे कब तक झोपड़ी में रहब, वो नहीं कोई सोचत है। हमारे बिल्कुल व्यूज डाउन है, कुछ नहीं व्यूज आवत है। हम कैसे जिंदा रही, का सोच के रही? अब हमरे जिंदगी से बेकार है मरना, मर जाए तो ठीक है। का करी दुनिया में रह के हम? अरे नाही मोटका, मरउ ना, तोहार यूट्यूब फैमिली तुहें मरे ना देहैं। देखो भैया बहिनी, जल्दी जल्दी बताई दियो आप लोग कि के के वीडियो देखत हो। जल्दी जल्दी बताओ, कमेंट करके बताओ आप लोग कहाँ से देखत हो, का नाम है। कुछ बताओ, कुछ मोटकी के जीव मा शांत मिले, नहीं तो मर जाई, आप लोग का हत्यारी लाग जाई। अरे मेरे प्यारे दोस्त, अगर हमार मोटकी मर जाई तो हम रड़ुए रह जाबे, हमें कोई बियाहो न करी। देखत हो उतना नीबर पातर हन, हमार बियाह के करी? अरे मोटकी यस रहा जौन हमरे साथे जिंदगी गुजारत ही, कोई लड़की भैया हमसे शादी ना करी। तो ज्यादा नाहीं, हमरन के लिए ना करो, मोटकी कहे बचाए ले जाओ भैया बहिनी। सब लोग से, आप लोग से हम हाथ जोड़ के निवेदन करते हैं, हमें राड़ ना करो, राड़ होई जावे तो हमें कोई विधवा ना कही पैबो, हमार कोई शादी ना कोई, हमार कोई लड़की हमें कोई पसंद ही ना करी, कहिहैं कि हड्डी से शादी ना करबे। बतावा हम का करी, मोटकी हमार कौनो मेर के हमें जियावत खवावत ही। चलो ठीक है मोटका, जल्दी चलो घरे। अब भैया बहिनी का कमेंट आई, ज्यादा ज्यादा शेयर करिहैं, तोहरे वीडियो पे लाइक करिहैं, और जे नए हैं चैनल पे सब्सक्राइब करिहैं। अब तोहरे व्यूज I channel पे, यहाँ परेशान ना हो, चलो। हम नाहीं जाबे झुनके बप्पा, कोई नाहीं हमें सब्सक्राइब करत है, कोई नाहीं लाइक करत है, कमेंट तो बिल्कुल नाहीं करत है। हमार वीडियो ऐसे पड़ा है, कुछ व्यूज नाहीं आवत है, वो ऐसे पड़ा है। पहले तो थोड़े बहुत व्यूज आ जात रहा, अब तो कुछ भी नाहीं आवत है। हम बहुत परेशान हैं, अब हम घरे लौट के नाहीं जाब। कि तो भैया बहिनी यही लागे बतावें कि हाँ देखब हम, मोटका जिज्जी ना मरो तब तो ठीक है, नहीं तो आज हम आपन जान दम दे दियब। अरे कह दो मेरे प्यारे दोस्त, कह दो बेचारे के वीडियो देखब, लाइक कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो, कमेंट कइ दियो। जब कमेंट करबो तब ओका एहसास होई हमरे मोटकी के यहाँ कि आप लोग देखत हो। ओकर बिल्कुल व्यूज डाउन है, कुछ व्यूज ना आवत है। बताओ अब का करे, आप लोग से इतना रिक्वेस्ट करत ही बेचारी, कम से कम ओकर तो रिक्वेस्ट के कुछ कर लियो। आप लोग से रुपया पैसा कुछ नहीं मांगा जाता है, बस आशीर्वाद मांगा जाता है। आप लोग प्यार आशीर्वाद ऐसे थोड़ा बहुत बनाई दियो, बेचारी के जिंदगी कट जाए हम लोग के। भैया बहिनी, के के हमें जिंदा देखा चाहत हो, के के हमें मोहात हो, जल्दी से कमेंट करो, कमेंट जल्दी से करो, तो फिर हम जान पाइबे। कमेंट करे बिल्कुल ना भूले। आप लोग कहाँ से देखत हो हमें, कमेंट करके बताओ। सब लोग मेरे प्यारे भाई हो, हम सबको भाई मानते हैं। आप सब लोग मुझे जिज्जी मानते हो, बड़ी जिज्जी हैं आप लोग के। अगर हम मर जाएंगे भैया तो आपके राखी कौन बांधेगा? हाँ, जल्दी कमेंट करो बड़की जिज्जी के लिए। बड़की जिज्जी अगर मर जाएंगे, इस दुनिया में नहीं रहेंगे, तो आपके राखी कौन बांधेगा? बड़की जिज्जी का नाम मत खत्म करना, ठीक है? आप बड़की जिज्जी का नाम रोशन करना। बड़की जिज्जी हैं हम, आप लोग मेरे प्यारे भैया हो। मेरे प्यारे भाई, बड़की जिज्जी के वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करो, ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो और कमेंट तो बिल्कुल करे ना भूलो और ज्यादा से ज्यादा शेयर करो। पूरे नात रिश्तेदार में हमार वीडियो फैलाए दो, खूब ज्यादा फैलाए दो। हमें रातों रात वायरल कर दो मेरे प्यारे भाई। हम सबको भाई मानते हैं, आप सब लोग हमें बहन मानते हो। हमारा वीडियो वायरल कर दो मेरे प्यारे भाई, मेरे प्यारे भाई। सब लोग मेरे प्यारे भाई हो। रक्षाबंधन आ रहा है, हम सबको राखी बांधेंगे मेरे प्यारे भाई। मेरे प्यारे भाई, हमारे लिए आप लोग सब गिफ्ट तैयार रखना। अब रक्षाबंधन आ रहा है, हमें रक्षाबंधन में गिफ्ट चाहिए। आप लोग मुझे गिफ्ट करना मेरे प्यारे भाई, हम राखी बांधेंगे आप लोग के। आप लोग मुझे गिफ्ट करना मेरे प्यारे भाई। मेरे प्यारे भैया की जिंदगी खुशहाल रखे भगवान। भगवान लाखों वर्ष मेरे भैया की जिंदगी बनाए रखें। वाह मोटका वाह, अरे सब दुनिया तो तोहार भैया ही लागे, बतावा हाल। तब्बो तोहार वीडियो नाई वायरल होत है, सब तोहार भैया ही लागे, बड़की जिज्जी हो सबके। अरे जिज्जी के अपने वीडियो नाई वायरल करते हैं, कौन मेर तोहार भैया लोग हैं? हाँ, अरे अपने भैया लोगन से कह दो जल्दी से वायरल कर दिए वीडियो, ज्यादा ज्यादा शेयर करें, वायरल, रातों रात वायरल हो जाबो। का पूछे के, सब पूरे दुनिया में तोहार भाई तो हैं सब लोग। मेरे प्यारे भैया, आपकी कमेंट के मुझे बहुत इंतजार है मेरे प्यारे भैया, आप लोग कमेंट जरूर करना।